देर न हो जाए, कहीं देर न हो जाए, देर न हो जाए, कहीं देर न हो जाए। का जानी का करे लागी ललकी दखिनाही। हाँ बहिनी, गई है बजारी दुइनो मिला। तब हमहू एक झोरा धान भर के दइ देहे हई। अब कहे हई कि पाँच पत्ता चाट और पाँच पत्ता चाउमीन लेहे आयो। मोला बहिनी एतनी देर होइ गए, बहिनी देखाई ना परी एक्को मिला। जल्दी लइके अउती न, जल्दी से हम खाए वाए के छुट्टी कइ लेती। आई हाँ बहिनी, अबहीं हमरे कुल घरे अहैं नाय, सब गए अहैं खेते सहादा काटे। सोचे रहन जबले मन के सब खेतवा से लौटे, तबले हम चाट वाट खाए के छुट्टी पाए रही। मुला ई ललकी दखिनाही भतार काटी न बहिले देखाई नाई परी। ला फवनवा लगाई तो। हेलो, हाँ बड़की जिज्जी। अरे जिज्जी का नानी, कहाँ पहुँची यहाँ? आवत यहाँ कि अबहीं बजरिए में है? अरे बस बड़की जिज्जी, बस पहुँच गए है बगियावा में। अच्छा चटवा वटवा लेहे है हमार कि ना? हाँ, हाँ, जिज्जी, चटवा लेहे है, चाउमीनिया लेहे है, कुल लेहे है। अच्छा, ठीक बा, फिर हाली हाली लइके आवा। चला बहिनी, चाट चाउमीन आवत बा। हाँ, लिया बड़की जिज्जी अपन चाट चाउमीन। अरे ललकी दखिनाही, ला आए चटवा चाउमीनिया। अरे बड़की जिज्जी, जल्दी पकड़ा, हमार हथवा गरुआत बाय। हाँ, हाँ, ला, ला, दे, दे। आ जरे जाए जिज्जी, लावत लावत हमार हाथ पिराए लाग। अब करे ललकी दखिनाही, एतना देरी कैसे होई गए? अरे बड़की जिज्जी, का बताई, गरम गरम चटवा हमरे सब देखेन ना, त लालच लाग गए है, त कहन चला कि एक पत्ता खाई लिया जाए, तबे चला जाए। हाँ जिज्जी, गरमे गरम टिकिया दुई पत्ता खाएन दुइनो जनी, तब वही लागे तोहरी ताई पैक करवाएन, तब आयन है। अच्छा जिज्जी, अब हमरे सब चलत है। हाँ जा बहिनी, चटवा वटवा खाई लिए है तोरे सब बजरिए में, जा फिर जा। देखे रे दखिनाही, एतना मेहनत से लइके आयन, मोटका ई नाय कहीं कि लाओ एक्के पत्ता चटवा दइ दी। जा ललका जिज्जी, वनही के पेट पहिले भरि जाए त का तुहै देइहैं। अच्छा चलो रे दखिनाही, अबहीं हमें भैंसी बांधे के बा, चल हाली। अरे बहिनी, एक्को समझाई में ना आवत बा कि का पहिले खाई, चटवा खाई कि चाउमीनिया खाई। लावा एक पत्ता चाउमीनिया खाई, फिर एक पत्ता चटवा खाई। अरे मोरी बहिनी, बहुत जबरदस्त चाट बना बाय। इहे बा खट्टा तिनची ज्यादा होइ गवा बाय। कहे रहन मिर्चा ज्यादा डारे का, त खटाई ज्यादा डार दीन है या काटू। हाँ? चाउमीनिया बड़ी नीक बनी बा, एकदम सोयाबीन डारा बा, बंधा के पत्ता डारा बा। अरे मोरी मैया हो, बड़ा जबरदस्त चाउमीन बा। अबहीं ले त बहिनी जिभिए मल्ले जनान, दुइ चार पत्ता और खाई त कुछ जनाए पेटवा में। अबहीं जरतै बा बहिनी। अरे मोरी मैया रे, जिभिया जर जर जात बा। लिया बहिनी, अब तो टंकी फुल होइ गए। अब चाहे खाना पीना बने और चाहे ना बने, खाए लिहन बहिनी, अब तो हमरे वाला रास लागत बा। हाँ बहिनी, कुछ खाए ली थी ना, तो हमार तुरंते वाला रइन का मन कहत है। खाए पिए के बाद बहिनी हम कौनो टहल कई पाई थी ना। कुल घरे सहादा काटे गए हैं, अब चलत हई हम मजे से वाला रब, वही काटे सहादा कुल घरे, ए नहीं तो। बहै पुरवाई मोरे लागै अलसाई, इहै मन कहै ससुर का चली जाई। हाँ? अरे बहै पुरवाई मोरे लागै अलसाई, इहै मन कहै ससुर का चली जाई, इहै मन कहै ससुर का चली जाई। ससुरे मा जाई के झगड़ा मचाई, ससुरे मा जाई के हमरे कुल घरे हुआँ घाम में शहादा काटत है, और ये मोटका मजे से अबहीं परी सोवती है। मोटकी, ए मोटकी! अरे मोटका, हुआँ घामे में हमरे सब शहादा काटत हई, अब अबहिं तू सौती नहीं है। अच्छा उठा मोटका, भाना लिया, वही तलवा मा से केरमुआ खोंट के लाए हई। आ चल के बढ़िया मस्त पकौड़ी बना, तब खावा जाए सब जने। पकौड़ी ना, झकौड़ी बनावे जाब हम। हियाँ वैसे हमार तबीयत खराब बा, चली पकौड़ी झकौड़ी बनाई। का भा बा मोटका तोहका? अबहीं त नीक सोखी रही। सबेरहिन से हमार कपार पिरात बा, बुखार चढ़त चला आवत बा, ये कहत है नीक सोखी रही। अरे मोरी मैया रे, एकदम देहिया बारी जाती बा, अरे रमवा हो, बड़ जोर बुखार चढ़ा बा। मोटका तोहरे रोज तिजोरिया पकड़े रहत है। महीना में 36 दिन त तू बीमारे रहत हू। हमार त तोहरे बघाई जात बा। हाँ, हाँ, अपना बीमार हुआ त पता चले, दुख कहाँ जनात है। अरे मोरी मैया हो, कपड़ा फाट जात बा, तब हमका बलवावत है, अरे राम हो। हाय मैया रे, बाजार बुखरवा चढ़त बा। हमारी जान, पूरा मोटकी के बुखरवा चढ़ गया बा भैया। अच्छा चुप रह मोटकी, चुप रह, रोवा ना, चुप रह। बुखार चढ़ा बा त तैं वाला के आराम कर। अब एक टिकिया गोली लाइके दे दिया, पैरासिटामोल खाई लेहे, आराम होइ जाए। अच्छा तैं वाला जाई, हमहीं पकौड़िया बनाई ली। गए का? हाँ, चला गए। देखी बहिनी, देखी हमार नौटंकी। हाँ, जब हमार खाना वाना नाहीं बनावे के मन कहत ना, तो ऐसे नौटंकी कइ ली थी। हाँ, अब बहिनी हमरे बनवारी इतना नीक है कि का बताई तुहसे। राम दे बहिनी बहुत मोहात है हमका, बहुत जीव से ज्यादा। जवन कही थी बहिनी तुरंत हमरी ताई लइके आवत है। और बहिनी जहिया हमार मांजे वांजे का नाय मन कहत ना, तहिया बर्तनवा मांजी दिया थे। हाँ, चला बहिनी गए हैं पकौड़ी बनावे। अब्बे गरम गरम मस्त पकौड़ी खाए के मिली। चली तहुला के वाला के आराम कइली। हमरा बलम थानेदार हो, हम काहे डेराई। हमरा बलम थानेदार हो, हम काहे डेराई। आई जरा जाए बहिन, झिनकुआ का पप्पा आए के जगाए दिहिन, अब हमरे अंगइयो नाई लागत बा। पकौड़िया तो छनता यहाँ झिनकुआ का बप्पा। तो चली बहिनी, तहुलक हम अपने बहिनी दीदी खिया टहर घूमी आई। जाई देखी आखिर केकरे घरे का हुआ बाय। कान्हा लई गे मोर मथनिया दहिया काहे से मथी। कि कान्हा लई गे मोर मथनिया दहिया काहे से मथी। अरे चटकीला बहिनी, माथा मारती यहाँ का? हाँ बड़की जीजी, बटुरी गा रहा तीन चार दिन के, तो हम कहन लावा आज मार ली। नहीं नहीं, भले मार लिए ती है बहिनी, ज्यादा दिन के होइ जात तो खट्टा होइ जात है मथवा। नाई बड़की जीजी, बस ये गया, दुइये दिन के ढेर के होइ जात है। तो चटकीला बहिनी, भैंसिया दूधवा दिया था बढ़िया से कि नाई? दिए लागी जीजी, दिए लागी। पहिलवा नाई दियत रही, मुला अब दिए लागी। जब से वनही रमाई काका खिया से दीक्षावा बनवाए के लइके आयन, पहिरायन, तब से जान लिया दूधवा दिए लाग बकायदे। चला बहिनी, ठीक है, बाय। चला, कहाँ यहाँ भगवान सबके चौवा चांगर सही रहे, दूध दिए ठीक से। त कैसे हो जीजी, आज बड़े सबेरे आए के फाटी पारी? अरे चटकीला बहिनी, बस ऐसे चली आयन घूमत टहरत, हम कहन जाई चटकीला से भेंट कर आई। त चटकीला बहिनी, मार लिहे हुआ त दिया है एक आध गिलास मथवा, लावा पी के देखी नीक बाय कि ना। हम जानत ही रहन बहिनी कि यही ताई आए है मोटका। काहे से बहिनी बिना गर्ज के ये कहूँ जाती नाय। अरे का भा हो चटकीला बहिनी? अरे नाही, कुछ नाय हो जीजी। हाँ ना, लिया, पी लिया मथवा। अरे वाह चटकीला बहिनी, बड़ा मस्त माठा रहा। अच्छा ठीक बा चटकीला बहिनी, अब हम जात हई, हैं? हाँ जा जीजी, जब जाती है तो। देखियो बहिनी, यही मठवे पिया आए रही, पाई गई निकल लिही मोटका। अब्बे देखा बहिनी, हमरे खिया माठा पी, अब्बे फिर केहू खिया जइहैं कुछ मांग के खाए। तोरी मेहरारू का खराबी बयन का। अरे बहिनी, आज हम खीर बनाए रहन, बहुत मस्त खीर। पहिले हमरे बुढ़ऊ खाइन, बूढ़ा खाइन, कुल लड़िका खाइन, हमरे कलुआ का बापा खाइन। अउ इहा एक कटोरा अबहीं बची बा, लावा एका अब हम खाई ली। राम दे बहिनी, खीर हमका बहुत पसंद बा। अब गरमे गरम खीरिया त बहु नीक लागत है बहिनी, बहु नीक। चली बहिनी, लावा हाली से पी ली। दखिनाही, ए दखिनाही। अरे मोरी मैया रे, ई तो मोटका जिज्जी हुए। आ जरा जाए बहिनी, जैसे कुछ खाए बैठ, तैसे ये मोटका फाट परत ही बहिनी। का जानी कैसे जान जात ही दादा, का जानी कैसे। दखिनाही, अरे है नाय का? आही रे मोरी मैया, अब्बे ना बोलब बहिनी तबो चली अइहैं। हाँ, एतनी खराब आदत बा, बोलबू ना तबो हलत चली अइहैं तोहरे घर में। अब फूका परे जाए बहिनी, इहे एतनी खिरियो बची बाटे, अब मोटका आए जइहैं त जरूर मांग लेइहैं। चलत हई बहिनी, जुठारी दिया भाली से, तब काऊ मांगिहैं मोटका। अरे मोरी मैया, ई का रे दखिनाही? खीरिया जीजी, खीर। खीरिया? मने आज तो खीर बनाए है। अच्छा ले आओ दखिनाही, जा एक कटोरा हमरे ताईं ले आओ। अरे जीजी, कहाँ से ले आई एक कटोरा? यह एक कटोरा बची नहीं रही। जा बहिनी, केतना बनाए रहू कि चुकी गए? अरे जीजी, बनाए तो रहेन एक भगोना, मुला हमरे कुली घरे खाइन, वराए गए। ये हमरे भर का बची रही तो हम लइके बैठी गए हैं। अच्छा लाव लाव, यही महके दे दे आधा कटोरा। दिए तो हम दइन दीत बड़की जीजी, मुला एका तो हम जुठार देहे है। अबहीं के देखियो ना है, हम पियती रहन है जब तू आई हो तो। हमें कौन पता कि तू आवती है। हाँ दखिनहा भतार काटा, जब हम रोजे आई थी यही टाइमिया तो तू ना जानू कि अब बड़की जीजी आई है। लावा ना होता है तीन ची बधाई दी। अरे मोरी बहिनी, ई दादागिरी देखा। खाए लिया अकेले अकेले भतार काटो, खाए लिया। हमहू कुछ लब तो हमहू ना दियब। ए नहीं तो। जात हई, जात हई, हमरा घरे पकौड़ी छानती ब्याय। आयु खाए तब बताओ वही लागे। अरे मोरी बहिनी, नहिया गौवा में टहरती है कि इनके घर पकौड़िया छानत बाय। कहूँ बहिनी आज फिर तो नाय वढ़राई के टहरती है गौवा भर में, और बड़का खाना बनावत है। हाली हाली खिरिया पी ली बहिनी, जाई हमहू देखी त। शाम सवेरे मैं तो जोरू जोरू कहूँगा, मैं जोरू का गुलाम, जोरू जोरू का गुलाम, अरे बन के रहूँगा, मैं जोरू का गुलाम, भैया बन के रहूँगा। चली भैया, गरमे गरम पकौड़ी छानी ले हई, हमरे मेहररुआ बुखार धरे बा, चली दई दी खाई लिए दुइ चार ठू गरमे गरम। मटकी, ए मटकी, ले पकौड़िया छानी लायन, ले खा गरमे गरम। आय, ई मटकी कहाँ चली गई? मटकी, तबहिना त खटियावा बैठ के कहरती रही मटकी, अब कहाँ चली गई उठ के? मटकी, ए मटकी। अरे बड़काऊ, यहाँ ना है बड़की जिज्जी। बड़की जिज्जी हुआँ गौवा में टहरती है, तू हियाँ गोहरावत है। मटकी के तो बुखार चढ़ा रहा और खटियावा पे ओलरी रही, तो कैसे गौवा में चली गई घूमे? बुखार धरे रहा। अरे जा बड़काऊ, आज फिर तुहका बड़की जिज्जी उल्लू बनाई दिहिन। उनके बुखार वखार कुछू नाय धरे बा। अबहीं हमरे घर से एक गिलास माठा पी के आवती है। उनके बुखार धरे हुआ तो माठा पीती। हमरे खिया ना है बड़काऊ, अब्बे देखा है केकरे केकरे घरे घर दुआरिया करा थी। अच्छा, त ई बात बा। हने चटकिलिया पकौड़िया तै पकड़ता, जाई हम पहिले मटका को बोखरवा उतारी आई, तबे पकौड़िया खाब। चला बहिनी, हमार तो ठीक आई गए। चली गरमे गरमे पकौड़ी गांठी बैठी के। आज तो मटका को बिया धना के चान बा। आज खूब नीक के कचरी जाई है मटका। अरे होए बहिनी, भले कचरी जाए मटका, चली हम पकौड़ी खाई। आवा मटका, आज तोहार बुखार हम उतार दी। चली बहिनी, हमरे झिनकू के बप्पा पकौड़िया छाने होई है, चली गरमे गरम खाई। लिया, लिया, खा पकौड़ी मटका। अरे मोरी मैया, अरे बापा, अरे भगवती काटा कपरवा फोड़ डाई। मटका, हमसे कहिन हमरे बुखार चढ़ा बा। अब तउकिया ये मटका गौवा भर मा पड़ाव मारती हैं। हम तो कहन बुखार चढ़ा बा बेचारी के, तो तिनची आराम कइ लिए, हमहीं पकौड़िया छानी दी। और जैसे भैया हम चला गएन पकौड़ी छाने, तैसे ये मटका गायब। बाजारी से मंगाए मंगाए चाट चाउमीन गठी है मटका, और कहिहैं हमरे बुखार धरे बा। बहुत तोहरे रोज रोज बुखार धरत है। लिया मटका, उतरा बुखरवा कुछ कि नाय? अरे बड़काऊ रहै दिया, अरे बड़काऊ अब ना मारा, रहै दिया हमरे बड़की जिज्जी का। जा बड़काऊ, ई का कइ दिया, हमरे बड़की जिज्जी खोपड़िए फोड़ डराया। देखा था या बड़काऊ, देखा था केस भल भल आई के खुनवा बहत बाय। आही रे मोरी मैया, अरे मोरी मैया रे, अरे बापा रे, फोड़ डाई के मेरा बाप है, जरा का पुतवा। अबहीं कहाँ पाए है मटका, रुकी रहा, मैं और दी तुहका। अबहीं बोखरवा नीक के उतरा नाई ना, दुइ चार फटका पावा तब बढ़िया से उतरे। और गाँव भर मा घूमे जाबू मटका, और जाबू।